जब कह दी ना बटे, ना बटे, जब तक शादी ना होइ जाए, तब तक केउ ना बटे हिस्सा। अरे यार, जब शादी न करिहे तो का हम इनके भाई, हमार पहले हिस्सा दे। बताओ, तोका इतना जरूरी कैसे पड़ गया हिस्सा लेके? यार, ये हमार मेहररुआ कहिस है। मतलब उनके कहे से का हुआ थे, तीनों जने अभी तक साथ रहते, वो कह दे, "ये हिस्सा ले ले," तो हिस्सा ले ले, चलो भैया तू। तू तो कहू का लखत ये है? तू हमका का लखत बता, हम कौन भगत कहेन है? हियाँ आवे बिना पैनी के लोटा। हियाँ आ। ए, रुक। माई नइकी अंदर पखरी रही हैं। ई जिन कहा चली गेहूं सेहूं तनिक उकर दी, घाम लाग जाए। पिसान चुक जाए तो उहे दुनिया का नौटंकी करिहैं, जा इनके खियाँ लावा पिसान, इनके खियाँ लावा। गेहूं फैलाई हम। कहो भाई घरा। हाँ? तोका एक बात बताई? का? भौजी के शायद चाल चलन सही नाहीं ने। हाँ यार, पैरों में नीचे खीला गड़ गया ना, वही से हेस चलत रही भचक के। ऐसे। अरे हम एका ना कहती भचक के चलती हैं। तो का कहा चाहता है? चोरी चुपके केउ से मिलती हैं ये। अरे अच्छी बात है यार, चोरी चुपके मिलती हैं यार, खुलेआम केउ से मिली हैं यार, बेइज्जती न होए हमारे। तू जाना तो है काम जाना है। हम जा पहले काम देखा घरे जौन है। देखब तबे। गड़हवा खोद ले जल्दी, चला खनो लो। अरे खन ले दे, आ जा खटिया लाग बैठी तू ना यहीं। का बैठी चली और कुछ काम धाम करे की? अरे बैठी रहबू तहीं सैराई जे गड्ढो खने में हमका। लावत है। का हो भाई, किस गड़हा खनता है? का हो भगत? कहा ताई किस गड़हा खनता है? ए गड़हा केस होत बतावा? ए ऐसे लंबा लंबा खनत ही। केथा बिना खनता है? अरे मछरी जियावे के है यार। अच्छा। हाँ। अच्छा, मी कहत रहे। का? जौन ई 10 बिस्वा रुकाए यहाँ बंजरवा। हाँ। एका अपने नाम कराया कि नाहीं? नहीं यार, अबे तो ना कराया, जब जब जाई थे तब तब यार कचहरी बंद हो गया था यार। ना कराउबे तोरे भाई करवा, अरे 1/3 ही हुआ, एक बंटवा ली है। अरे यार, अच्छी बात है यार, जौन हिस्सा है हमें मिलेगा, वही अपन सबको ले लीजिए, बांट लीजिए यार, भाई भाई यार मिल गए, कोनो जरूरी है झगड़ा करे यार? कब्जो करत की आए रहेन है? नहीं यार, कब्जा करत तो ना आया है सर। तो ही बिनत कहत ही। इनका चाहे जितना समझाउबे, ऐसे रही हैं। हमार का फर्ज है भाई, माना चाहे जिन माना, चलते ही हम। समझा के इनका हम हार गए, लेकिन समझ में ना आए कौनो। अरे तो का करी, बतावत यार। का करबे, आवा बैठ के सोहताए ला, और का करबे? सोहताए ले, सोहताए ले। जौन केहू समझावा, कुछ समझे के चाही, हमेशा अपने दिमाग से ना करे के चाही। तो का करी, बचपन सबको तीनों जने साथे रहे, चलिए लड़ाई झगड़ा करी, मारपीट करी। जब झगड़वा होत रही तब क्यों ना आए झगड़वा करे हियाँ? अरे ना आए तो मान लो न पता रहा होए उनका, बाद में तो यार भैया का भा का बात ना है। हाँ, बाद में तो अउबे करिए, मार के सब चला गए होतन, बाद में यार चला होतन हरदी तेल लगावे तोहरे। अच्छा बैठी रहा, खाना दे हमका चुपचाप। खाना। का भगत भाई, का हाल है? ठीक है भाई, केस हियाँ बैठा है गर्मी में? तो कहाँ जाई यार, बिजली ना आई न तो का करी अब? अरे पहिया पे चला जाओ, ओकरा न पंखा उनका तरफ एकरा लगाए रहती, जहाँ बंजरवा 10 बिस्वा रुकाए। अरे तो यार हुआँ का करे जाबे, यहूँ तो रहे के चाही। अच्छा ई बतावा, तोरे भाई के हिस्सवा इहू बा। हाँ। हुआँ पूरा रुकाए हैं, वहीं तू रहे लागा, तोरो तो हो गया 1/3। अरे यार, यहीं हमका सुकून है, का करे हुआँ जाई? अरे यार, बाद में तोरे भाई के हियाँ बंटवा लिए, तू जाए रहा लगा, तू बंटवा ले आऊँ। देखा, वो हियाँ बंटवा लेइहैं, हम दई देब। हमका हुआँ जाए के ना रहे के है, वो रहा तहाँ रहैं, हमका झगड़ा उगड़ा ना करे के है। चला ठीक है, ते भौजी कहाँ गई? होइहैं कतौ का, हम भौजी के बांध के रखे यही का? असल में हमरे अम्मा मारे रही माठा। हाँ। तो कहीं उन्हें भौजी कह दे, अपने उठा ले जाइए। अच्छा, माठा मारे हैं? हाँ, यही बिना मेहर तेरे भौजी कहाँ बाटी? वाह बाटी। चला ठीक है, जात है। जा। सहेज दी मठवा। हाँ, हाँ, सहेज दे। भौजी हो। का भा? हमरे अम्मा माठा मारे हैं, जा ले आवा। चला ठीक बा, जाते डल्लू लाई के ला लेब भाई। कहत है भौजी। हाँ। एक बात कहो इहाँ रहे। का बतावा? जौन तोहरे बड़कऊ रहत ही पहिया पे। हाँ। 10 बिस्सा बंजर आऊ। उ बंजर है? और का? अच्छा, ई बात हमका पता ना रही से। हम तो ई कहत रहे, तुहूँ सबे जाए के उहीं रहा, जौने तुहूँ सबे पाइ जा। हाँ, हम आजे खटिया लेके जाब, वहीं बिछाउब, देखित रहब वहीं। देखा, ई तो बाटे तोरे बाबा आज एक जमीन, एमा तो बंटवाई लेइहैं एक बटे तीन कभो न कभो। हाँ, उ तो हइये, का छोड़ देइहैं। और ई बिना तोका हम मतलब बतावत ही कि जाए के हुआँ रहा, जौने तोहरो हिस्सा होइ जाए। चलो ठीक बा, हम जात ही, अब उन्हों के लिए आई जात ही, जौन एक जने लायक बाटेन। उनसे कहत रहे भाई, एकरा कहेन ना है, हम कोनो मतलब ना है। हाँ, उनसे ऐसे कोनो ना मतलब रहत ना, उनका हिस्सा गुरो से कोनो मतलब ना रखे, हमार भैया है, हमार भैया है, बस ये उनका आवत बस। ई मिनट हमके भौजी ये बता देते तोका। हाँ, ठीक बा, हम जात ही, भाई, इनके ही लगते लियाई जात ही अब। चला, ठीक है। माठम भी आन लगो, अम्मी से कह दे रखे रही अपने। ठीक है। ये पहुड़ के मोबाइल चलाया बस, ठीक बा? का भवा? हुआँ बड़कऊ। हाँ। 10 बिस्सा बंजर वाली जमीन रोकाए बाटेन। अरे तो का भा रोकाए, यहाँ तो रहत तो बाटू कतौ की नाय। ऐसे ना मतलब बा, कल के अइहें, इहू ले लेइहें, हुआँ देबो ना करिहें, चला से उहीं रहे के बा। अरे का परेशान यहाँ फालतू, यही आजा बाबा के जमीन में रहा, उ बंजर संजर रोकाए रहे जो उनका। नाही, ऐसे ना हो, ठीक बा, उनके ज्यादा होइ जाए हमसे तो। मतलब तोहका केहू के देखी देखी ना जाता है। तू ज्यादा ना बोला करा, ठीक बा? उठाई यहाँ से खटिया ले, खटिया ना ले जाए, बहुआ खटिया होए ना। अरे खटिया बात काहे परेशानी है, रहाई दे सब कहुआ। तू उठबे कि नहीं? उठा चला। हियाँ आत बाटू, एक्को खटिया खाली बा? वा दीदी लेके खटिया लेटी बाटिन तो, जा मांग लावा। हम ना जाब, जा मांग के लावा। जा तू, हमहू ना जाब, ठीक बा? तो फिर लौट चला। अच्छा, जात ही। हे दीदी। का बाटे? खटिया तो नहीं छोड़ा। का करबू खटिया तू? बैठी है गुन्नू के पापा। अरे कुर्सिया है दादा, बैठ जाए। मान ला ओलरे के मन होए तो। तो घरे रही हो तू, ओलरे के मन रहन तो का करे हियाँ चली आवत यहाँ? देखे ना आई का खेत बारी? अबे ताई घाम लागत रहा, ना उतरू खेत बारी देखा, या तोरे खेत बारी देखास लाग गए। ज्यादा ना कचर कचर ना करा करा, उठ के दे दे चुम मार के। हम खटिया ना देब, जाऊँ कुर्सी मचिया है पहले। का मूर्ख, खटिया दे रहे दे तू। तू ऐसे ना बहुत। तू ऐसे ना है। बैठ गई धस के खटिए। बहुत ज्यादा मैं गरीब बना था तू। फालतू कह दिन, जितना कहे उतना करा करा, बोला ना करा फालतू। तो का कहे, जा खटिया उठा लो, हमका वैसे रह दे होते अब। ये बतावा। का बाटे? कैसे ने आज हियाँ आई हैं? पता नहीं, खेत बारी देखा आया नहीं, गरमत उरमत रहा होए। अत का हियाँ एसी लागा है का? का तोहका देखे आया है का हियाँ? तू तो कुल मिला हमरे न ऊपर एकदम जाके सवारी ले लेत हूँ। तो काम का बतावत नहीं, हम केथा भी ना आए ही, जाके पूछ ले ना। चला, हमका का भाई, हियाँ जैसा। हाँ ना, लिया। बैठा जिन। आओ। बड़कऊ जौन बाटेन गड़हा खनत बाटेन, जाके दो के खने ना। ए, खनत हाथ खनाई द्या। नाही, कैसे खनाई दी? ओके पहले बांट दे तो खनाए। गजब मेहरारू है। गजब है का हो? सही है हम। सही नाय। देखा भाई हन। तू अपन भाई अपने लगे रखे रहा, भाईचारा बस। जितना कही उतना करा। तो गए रहू कह देहो तू तुहिन। अब वो हमसे बड़ा है, उनसे जबान ना लड़ाइत, हम जौन तोका कहते उतना कह दे बस। तो हमहू से बड़ा है। ता भाई है, ठीक बा? अच्छा, बिछाओ, बैठी पहले। नहीं, बैठे ना, जा पहले उनका रोक के आवा, हम चलते आराम करे था चालू। और ना बने बताया, बात ना बने तो हमका बताया। हाँ, तू जाबू हुआँ जौन आटा तड़का मारे ना। तू जात बाटे कि ना? ई बताओ, मैसेज रिप्लाई काहे ना देतू तू? घरे में काम रहन है। घरे में काम रहा, रिप्लाई देखो ढंग देवा करे, नहीं का दिन उठवाए लेब तोका हम घरे से। अच्छा। और का? अच्छा, अच्छा करे है। और सीताराम हलवाई कहाँ पैजामा तू पहन के चली आया है? प्लाजो आ। ई प्लाजो आ? हाँ। एमा तो हाथी के पैर अमाई जे। कहाँ हाथी के पैर अमाई जे? हमरे पैर देखा ना अमात है। अरे देखात बा, सीकेस पड़ा है वो मत। तोका जहूर नजर आवत है। सब बात छोड़ा, ई बतावा। अपने शादी के बात करू कि ना घरे में? मम्मी मान गई हैं। अरे, त हमका तोहरे मम्मी से शादी ना करे के है, तोसी करे के है। उहे मम्मी मान गई है तो पापा से मना ली हैं। अच्छा, कह दे जल्दी कह दे। हाँ, अच्छा, एका बतावा। हाँ। तू सदिये करबे? हाँ। और ये जौन भेड़ी अस बार है, एका कटाए आया। सुना, एका मन्नत माने ही ना, जब तक शादी न होई ना कटवाउब। हमरे घरे में दुई कुकुर अहा। अरे भाई के बारे में ऐसे ना बोला करा। अरे नाही। हाँ? कुकुर अहा, छिप जाबा तू। चल। जौन भागत हैं। चला छिप जा त कटिहे त ना। कटिहे त ना। और का? कहिहे? का कहिहे? कुछ न कहिहे। नाही, ऐसे जिन आया। ऐसे ना, अब शादी करे हो करा, चाहे जिन करू। हाँ? ऐसे ऐसे बार रख लेबे। और का भेलस बनाई तू आया है? अब चला आए, वैसे का करी? अच्छा, बहुत चला आया। चलता ही फिर, है? ठीक है, चला, हम चली। गढ़वा खनाई भे करा। जा घूमा तू, का करे गढ़वा खनउब्या? ठीक है, जात ही। अच्छा यार, खना तो बहुत। जब कहा था खनाई त कहबे जा घूमा। या घूमा बतावा था। काम करे नाही, बस ये घूमे कहि दे तोका। अगवा सट गया। बस हो, आराम से। का भाई होता है भाई करा? इहे में यार सोचा जाता है यार, मछरी जिया दिन जे। मछरी जियाए दिन जाए कि जियउब्या? अरे जियउबे मतलब गढ़वा पहले फाइनल तो हो यार। हाँ, एमा दुइ पॉइंट पड़ता है ना। का? जियाए दिन जाए में सबका होता है। हाँ। और जियउब्या में तोहरे होता है। मतलब कहे का चाहता तू? मतलब तू स्पेशल अपने बिना एका करता है। अरे मतलब का हुआ, जब जियावा जाए, बेचा जाए तो फिर घरे खर्चा न चले? एका जिन खोदा। काहे? वैसन के यार बंट जे खोदा। का बंट जे बे? का बंट जे? अरे यार भैकरा जमीनिया ही है। पहले हियाँ से भाग जा, तबे चली बाटू आपन दू दू परान हियाँ ले हियाँ रहबी ना। अरे यार हम सही तो कहा तई, का घरम न लेबे हिस्सा का? अरे तो घरम लेब, हम कहा तई बतावा ता हुआँ हिस्सा है। हियाँ बतावा ता बंजर आद हियाँ मतलब हम झगड़ा लड़ाई करे ही। अरे झगड़ा लड़ाई करे हाथ पूछे हमहू आ रहे बदवा मा। का पूछे आ रहा? का आ रहा है? अरे यह मार भाई बची। हाँ, मार भाई बची, हैं? ताकि हम चला जाए टाटा, फिर सो जाए, हियाँ बकायदे तू। का बात करता है यार भाई, करा तोहका मार के क्यों जाए पावत? जाए पावत। हियाँ निकल ले। जिन खोदा यार, बट ये हियाँ निकल ले। काहे ना सन गाया माया। काहे ना खनी बसावत है? अरे बट ये तो यार फिर खोदे अपने में। अपने में तो खनत ही, दूसरे के में खनत ही हम। हाँ, हाँ, हियाँ बंटवावा है, हिस्सा ले आए बाटी। जब से आए हो तब से बढ़ा है ये। का बढ़ा है यार, तू दुइ जने ऐसी बात करता है। पहले से रहबे ना भैया तू। तब कैसे रहे? हम जानते ही, चला, जेकरे कहे में तू आए बाटे। आए, आए बाटी, खटिया लेके ही बैठी रही, हमरे मालकिन बतावा, खटिया लेके चली गई वो। अच्छा, यहीं आए रही? हाँ, आए बाटी ना, आ गए। अरे यार, आ रही तो यार, पहुड़े की जगह ना, न हुआ यार, गरमाता है बहुत। अब हियाँ है, पंखा लगा है। अरे, पंखा लगा है सर, तू रोज कहना है होते तू। अरे, रोज का अब आज मन कही के चला आए है। हाँ, मन कही के ना, आज बताए वही है कि चला हुआ, सब टीम होता है दुनिया का है। अरे यार, ये सब कुछ ना बताई। अब देखा, तुल्लू लगवाए ले है, हैं? बाबा आजा लगवाए रहने का कि नहीं? कौन बाबा जाबे? अरे, जौन अपने बाबू के बाबू रहने यार। भाई, ये 10,000 मोर लागा है मैं, समझे? यार, बाबू तो चीज ना बताए रहने। का बताई है वो ये? अब तुल्लू लगवाए ले, कनेक्शन हियाँ जलावत आ, बढ़िया लाइट, और घरे हमसे अंधियारे में रही। ई जवन धनवा सींचा जाता, अब जाए घरा बैठ के खात या भतवा, ऊ का होता है? अरे तो हम कमवा हमसे करी थे। तो कमवा करता है, बता, बता, देख रेख यहाँ हम करता है, घरे तो बैठा है अपना। हाँ, बाटी तो तोहरे एक जनी बैठी रहत ही, धान काटे नहीं जाती है, फालतू बोलवाया जिन भाई करा, बताए देत है। एका भगाओ जल्दी हियाँ से। अरे हम जात ही यार, भगावे के जरूरत ही नहीं। भगा जल्दी। जा, जा, मेरा लोग मुँह बैठा। आया हियाँ मना करे। यार, ये केकरे सिखाए में चलत है ई? अब हमका का पता? हैं? अब हमका का पता केकरे सिखाए में चलत है? गड़ावा खाना तू बताई। का भा बड़कऊ मानेन कि नाय? नाय, मानत नाय। अइसन ना मनिए, उनका हियाँ फायदा बा ना, इही बिना ना मानत बाटेन। अरे तोहका कहत तो ही लाई जाए दे, तोरे समझ ना आवत है। कैसे लाई जाए देब? ओका जा चार ठी मनई बोलाए के रस्सा लगा ले हियाँ सुआ तक पूरा। अच्छा, रस्सा लगवा ली, हाथी घोड़ा हियाँ बान्हे के है ना? मतलब रस्सा लगवा के बंटवा लिया, इतना ना समझ में आवत तोहरे? नहीं, समझ में आवत है। असल में ना दिमकवा हमार तोहरे पास आउ, तोहरे समझ में आवत, ओकरे बाद हमरे लगे ओ भेजत है। जा अच्छा, बहस बहुत आवत करे। तनी होमुर करा यार। एकदम फिक्स नापे भैया, 17वाँ जगह आटा हिस्सा बंटवावे आए हैं हम। भगवान करे अब की 18वाँ के नंबरो ना आवे तो है। अच्छा, ये काहे? अरे वो कहे के मतलब यार, केहू खिया इस तरह आफत ना आवे। हाँ, ये बात तो सही है। बहुत झंझट होत है मौसम में। ये कहती टेढ़ बा। टेढ़ ना बा, सही बा। उतरा, तू तो और लेरुआ चढ़ा, का होता है वही? हम आपन हिस्सा बांट के अलग करते ही, और का होता है? तो ऐसे कैसे हिस्सा ले लेता है अपन तू? रस्सा लगाए के नाप के लेते ही, और कैसे? अरे यार, बिना हमसे पूछे तू आज हियाँ हिस्सा ले लाग्या तू सब जने यार। का पूछी पछोरी, गत रहे पूछाए। दो हिस्सा छोड़े है यहाँ, एक हिस्सा लेत ही। अरे दो हिस्सा छोड़े यार, बतावत या घरा ना रहत या का तू? आया तू हूँ ही ले ले हा। आए ले लेबे करब का हुआ? हाँ ही लागे बंटवारा होए हो। ऐसे कैसे बंटवारा होइ जाए? काहे ना होए? पहले एक बात बतावा। का? तहार दुनिया की शादी के करी सी? बाबू अम्मा। तहार दुनिया की शादी अम्मा बाबू कह दिन बंटवारा कर लेता है, मेहरारू ले ले यहाँ पे सबके हो। हमार का होए? अरे तुहूँ आपे अलग लइ ले बंटवारा कइ के, और का? का अलग लइ लेबो, का हम ना कहत ही। का? हमार के शादी बियाह करे। अम्मा बाबू के बोलाए लाऊ ही। अच्छा, अम्मा बाबू कह लेंगे, सब दिन पहले लइ ले, बांट लेबू, अलग होइ जाबू तो बियाह होए, अगुआ से पूछे भाई, सब बताई, अलग हाँ सब। तोरे तो मर्च लागत बा, तुहिन कह दे, कहे ना कह देत बा। हाँ, और का? अरे ये तो रहा था सथवा यार। अरे करब तो है यार, लेकिन इसका मतलब ना तू सब बंटवारा कइ ले अलग। के तुहूँ देबे शादी में? एक्का अठन्नी ना देब हो। कमाई तो इनका देत है। कमाई के इनका दे, जमत है, देई थी। हाँ, तो जमत है तो नहीं बियाह करेंगे। ए, देखो ना, इतना पैसे दे दे हैं हमका, बैंक से सके फूट न जाए। जोन रहा उनके उहे देहत हैं। बतावत ये अब, एका सब हटावा हियां से। कुछ ना हटे, ठीक है, बंटवारा होए तो होए। जब तक एका बियाह ना हो जाए, तब तक कुछ ना हो जा। अरे, ये बियाह न करें, लोखवन खान घूमत रहे तो का हम वैसे न रहबे? का करे बैठे रहते घर, देखा का तो ना। का? कैसी बतलाते हैं, तू बताओ, उही समता बियाह कराए देब। हाँ, कराए, हम तो कहीं लेब, कले कहीं लेब का? शांत रहो। का भा? फालतू के कैसे ना काहे चाहिए, घर के बात ये। ए यार, बटबे कहाँ रस्सवा लई भागत हो? एका काट कूट डाउ सब हम एका। कैसे काट डलबे, तू बड़का कटवैया बना बाट्या। जब कह दिन ना बटे त ना बटे, जब तक एक शादी ना हो जाए तब तक क्यों ना बटे हिस्सा। अरे यार, जब शादी ना करिहे त का हम इनके मा पहले हिस्सा ये बताओ तो ओका इतना जरूरी कैसे पड़ गया हिस्सा लेके? यार, ये हमार मेहररुआ कही से। मतलब उनके कहे से का हुआ थे? तीनों जने अभी तक साथ रहते, वो कह दे, "ये हिस्सा ले ले, तो हिस्सा ले ले, चलो भैया तू।" तू इन कहू का लखत ये है? तू हमका का लखत बता, हमका नहीं भगत कहन है। हियाँ बे बिना पेनी के लोटा। हियाँ। ए, रुक। ये तो भाग लिए। या नहीं बात इनका होती। गाँव वाले कहत करबे करिए, मेहररुआ जोन कहे कहा करिए सब। अरे यार, हम उनके कहे ना, इनके कहे का बाँटत ही। बस यह करबे करबे, और कुछ ना कर सकते जिंदगी में। का करी? का आ तो, करी? आ तो रहे देता है हियाँ। हाँ, हियाँ रह के का अंडा देबे? तू अंडा देता बैठ के? हाँ, हम देत ही। चला सेवा। आया दिमाग खराब। ए, बाँटा यार, एका हम कुछ कुछ ना बचे हियाँ से। अगर रस्सा वस्सा हटावा ना, हम जल्दी बाँटा, जल्दी बाँटा। का जल्दी जल्दी बाँटा, हियाँ सट लेना है तो बताओ। का भा? आए हैं बंटवारा करावे। ना होए बंटवारा। हाँ। तू हमका लिया आया घरे फोर फांस करवा कि जो ना जमीन बंटवा लिया आया है तू? अरे यार, घरे के ना फोर फांस करे क्या, दुआर बाँट ले, घर एक्के में रहे। अरे तो का बा होत है? तू हियाँ निकल ले, हम सब समझ ले, हियाँ निकल ले जा तू। हाँ, हमसे समझ ले जा। तब का करे बोलवाया? जा तो हइये का। आ हियाँ तुम्हारे रान भाग गया, वहीं घरे रहा, समझे कि नाहीं? अब तो घरे दिखाई पड़ा ना, तो गोड़ हाथ तोड़ डाउब। घरे में हिस्सा है। चल, आया लेहा हिस्सा लेवाओ। चला, यहाँ लइका आवत ही मेहरारू, हियाँ हिस्सा ले भी ना सब जने। देखे हो, मेहरारू कहे में आखि बटावे लागेन, तोहका कोनो चीज कहा त हमार बात ना मानते हैं, भले है। ना, हमहू लखत है, तोसे हम कोचिंग लगवा ली, सही रहे, कहो। और का, अब उहू बंटवारा करवा ले घरे के, नहीं तो मिले ना। उ तो होबे गए। चला ठीक है, एडमिशन कितना फीस है, हमको बता दे पहले से। ढेर के दिमाग ना खराब करा, जौन कही उहे कहला, तू कोचिंग लगवाया बाद में। चल बे गड्ढा खन, नहीं मछरियो ना जिया मिले।